ए भौजी, भौजी हो, भौजी। नितिन भौजाई ही, न जनी कान कौन भौजाई है, बदौरी आई है, ला बड़की भौजी कही। या बड़की भौजी। भैया, सुखे भैया, आई गा बम्बई सती। ई कवन मेर भैया गए हो कमाए, नौरतनवे में गयो, नौरतनवे में चला आयो नवे दिन में। कैसे बताई भौजी से कुल बात, बकिर तो हिम्मत करे के परी। का बा भैया, बोला, ई काहे तहार मुँह लटका है? हमरे झिनकुआ के बप्पा का हाल चाल ठीक है ना? भौजी, झिनकुआ के बप्पा का हाल ना पूछो, वह तोहरे लायक नाई रहे भौजी, वह तोहरे में कब्बो नाई लगिहैं। हम भागी आए उनसे लग से। काहे हड़बड़ात हो भैया? और साफ बोलो, सब कुछ ठीक है ना? अच्छा नाई ठीक है भौजी। अरे भौजी, भौजी, झिनकुआ का बप्पा वहीं लवंडी राख के दूसरे जगह ही चला गए लइका। अरे बप्पा, ई कवन रही दादा, कैसन रही? ये तो झिनकुआ का बप्पा इतना बड़ा धोखा दे दियो हमें। हाय रे दादा, हम कौन मुँह सबका देखाई? भौजी, तू नाई हुआ, कौन मुँह सबका देखाइहैं? लवंडी दूबर पातर लइका है और घुमावत रहे, टहरावत रहे और जब आँखी से अपने देखेन तो कहेन मने तू बम्बई मा यह कुल कराया हो। भौजी, इतने में बैग राती को उठाई रो पचिलहरक लइका ओका कानी कौनी वर चल दीन। भौजी, यही नाते हम मजबूर होई के चला आए, हम केकरे साथे कमाई धमाई गए रहन कि चार पैसा कमावे, नौकरी लाग गए रहा हमरे लोग का। ए हमार सुखिया भैया, तू ना रोगा बाबू, तू ना रोगा, भगाओ, ना को हमार उनसे बियाह भय रहा। हे सुखिया भैया, आई गया। ये ललकी, जवन नाई सोचे रहन तवन होई गए रे। हाय रे बपई, हमारा जिज्जी, का होई गए? काहे इतना उदास होई गयू? आखिर बताओ कौन बतिया होई गए? पूछो सुखिया भैया, हमारा ना हिम्मत होता। अब भगाऊ का नाम लेवे के मन नाई कहत अपने जबानी से। का होई गए सुखिया भैया, आखिर का होई गए? भौजी, पहिले गलवा छुअब बंद करो तो बताई। अरे सुखिया भैया, भुलाई के तोहर गलवा पकड़ लिए रहन, बड़की जिज्जी का पकड़ियन, बस उहे सोच के तोहरा पकड़ लिहन। का होई गए, पहिले बतिया बताओ भैया। ललका भौजी, झिनकुआ का बप्पा लवंडी राख लिहिन वहीं से लइका है और बैग वैग पछिलहरा का फरार होई गए न जनी कौने वर। हम आपन बैग उठाए ललका भौजी चल दियो। वहीं के साथे सोचे रहन करब नौकरी चाकरी, जब वहीं भाग गए तो हम अकेला का करीत? हाय रे दादा, हाय रे बपई। अब आगो भली बा, तू तो इतना लम्बा लम्बा सांस खींचत हो, हाय रे दादा, हाय रे बपई। वही बियाह कइ सकत है दहिजर पुतहु तो हमहू कइ सकी था, हमहू जवान है, कहूँ बूढ़ा नाई है मन के आघात। हाँ, हमारे जिज्जी तू रो गाँव न बनवारी से कइ लियो बियाह, बनवारी तो तोहरे पीछे पड़ा रहा था वैसा। अरे जिज्जी रो ना। भौजी, बनवारी से बियाह ना करियो, अगर बनवारी से कइ लेबू तो का पता निरहू भैया आई चा मेहररुआ लइके दूसर की। ओ देख रे ललकी, सुखे भैया सुन, अपने भाई वाली करत है, हमारा थोड़ा सोची है। वो देखो वो लइके सौती चली आई है, हम रहबे यहाँ घर में। नहीं जिज्जी, तू बनवारी से कइ लिहा, एक पदे वो इससे हमार जीजा लागा। सही कहत है ललकी, कब्बो मिला तो बनवारी सेटिंग भिड़ाओ हमार। ए जिज्जी, चुप रहा, चुप रहा, तार बुढ़िया आवती बा। ती नहीं का कही हो जागिर करे हान का लड़का में सुना। तारे बाबू सुखवा आई के, हमार बेटवा कहाँ रह गए? बड़े जल्दी तोरे कमाए लायो रिया, बहुत हाली कमाए लायो। आय, ई मोटकी कैसे से गुस्सानी बा हो? गुस्सा बना तब का मुँह बनाई के रुआई, अब कमजोर नाई परब अपने आप का की बुलुर बुलुर बिलुक का चुआई। लवंडी लेके भागी गए तोहरे पूत, हमहू जाई था बनवारी से बियाह कराए। हो देखो, इतनी दीदा का चप्पर हई। देखो, देखो सुखे भैया अपने बेटवा वाली करत ही, ई तो नाई कहती कि बहुत गलत कह देस, तुहे इंसाफ देवई बा। यही नाते हमहू सोची था कि हमहू लगे हाथ बियाह कैली। जब ये अपने बेटवा वाली ना करती, हमरे वर से लगती, तो हम यह घर में रहियो जाइत, हमहू कैले बनवारी से चाहे जवन हुआ। अरे बनवरिया तुहे और घवाई, अस्ते से ना जानो। भौजी, अब हम पटीदारियन के बाती मा का वड़ंगा लड़ाई, जौन जेकर मन कहे तौन ते करो भौजी। और बात कुछ ऐसा रहा, यही मारा हम भागे आए हैं, जाइत अपने घरे, हमार मेहरारू अगोरे थुई। ये भैया, जो तो तू एक महीना रह जाते हो ना, तो तू केहू के लेके फुर्र हो जाते हो। संगत से गुड़ होता है, संगत से गुड़, जानी कर भाग आयो। ई का भा जीजी, सास पतोह हम बाजी गा का? काहे तू अगोरा करेलू सास पतोह हम बाजे का, तोहरे नाई हुआ? हे बूढ़ा दाई, इतना कहे का बिगड़ गयो, का लाठी मार दिहन? सूंघत सूंघत चली आवेलियो। दादा, हम जात रहन अपने कामे, देखेन ललका जिज्जी खड़ी ही, बड़की जिज्जी मुँह बनाए खड़ी ही, और बूढ़ा मन के खड़ी ही। ला देखी दादा, कोनो बात तो नाई होई गए, यह सोच के घूम पड़ेन। नाई जानते दखिनहिया, छिपावत ही रे, छिपावत ही। जौन इनका पूत रहे झिनकुआ का बप्पा निरहुआ, लियो नाव लीथे, निरहुआ, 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 100 दाई नाव लिया। दिला तूरे है हमार निरहुआ, तो नाव लिया वो कर। अरे लइका भाग ग बिटिया नी। आही। अरे दादा, मन नहीं ऐसा नाई करे कर रहा। तब कैसे करे कर रहा? अरे बूढ़ा दाई, तू अपने पतोहे परस लागे चाहे, तहर बेटवा गलती करे बा। तू और सह दियत रही हो बुआ, ऐसा तब तो वही मेर करिन। मने बता ललकी, बता दखिनहिया, वन्ना हम इतना मानत मुआत रहन, उल्टा सीधा हरदम बोला तो चाहे कुछ उल्टा टपाट बोले देत रहन, लेकिन अंदरवा से बहुत मुआत रहन। और न जानी कौन लवंडी चक्कर में आ गया, कान कौन घर फूंक दी समार। ना चिंता हो हमारे जिज्जी, ना चिंता, सत्य का जीत होता है, तहरे जीत हुई जिज्जी। ते कोइला दन्नो उखई पर ऐसन करे हुई है, तेकर देखियो कौन दशा हुई, आने का घर फूकी है। चल के दही धरा है, का मही डारो, खड़ी होकर रो ना। भागो भैया, तू तो जौने मेरे बात करत हूँ, मने मन के ऊपर बज्जर फाटी पड़ा, तू अपन दही सूझत है। हाँ, चिरई जीव जा लड़कन के खिलौना। ये तन्हरे तीनों इकट्ठा होई गए हो ना, एक होई के रहबू, जाते से हम डोली जाबे, हमें सुनही के रहे कुछ। देखे, देखे ललकी दखिनहिया, अगर हम ई सोच लेबे कि हमरे बूढ़ा कौन दशा होई तो हम बिलाई जाबे। दहिजरू पुतौ दूसर बियाह कैलिन तो हमहू कै लेबे, कनो भी बुढ़ाए नाई गहई। केसे करबू हमारा जिज्जी? बनवारी से हो। अरे जीजी, तुहे इतना बड़ा धोखा दिया झिनकुआ का बप्पा, मने बता रे दादा। लियो जीजी, तुहू बदला लियो। हाँ तब और का? ए बदला लियो, बस बनवारी का हेर तन्हन कहाँ है।